बड़वार बोझवा बान्हे बे, 300 रुपये देबे करे, इतना बड़ा बड़ा बोझ बान्हे बे, हमका खटाए के मारिन डाए का? भैया मजबूरी है, ढोवे के परबे करे। का करी, पेटे के सवाल बा। चलत ही ढोई दे भाई, 300 रुपये मिल जाए। ये सारे 300 रुपये देही, बतावा। मनई उनके साथे भेजे ही, कही भैया अकेले ढोवा। मनई के मजबूरी है, ढोवे के परबे करे, का बताई। का हो, बोझवा हमार ढोआई गया? हाँ सेठ, पूरा बोझ ढोई डाए। अब पैसवा दे दे, हमहू चली घरे। कितने के बात भरी हमार तोहार, 300 के ना? हाँ सेठ, 300। बोझवा हमार बहुत कमे ढोया तू, कुल अरे सेठ, कुल बोझवा ढोई डाले। लेकिन धनवा कितना छीट नाहीं, नाहीं देखे। अरे सेठ, रवान थोड़ थाड़ छिटबई करे। तो इतना धान छीटे वाला 100 रुपया लै ले तू। अरे सेठ, 300 के बात भई रही है, 100 रुपये देबे। हाँ, 100 रुपया लै ले, बहुत बतरा, तो हमार नुकसान कर दिए है। 200 रुपया और दे दे। नाहीं, बस होइ गवा ना, अब उतना नुकसान किया हो के दे। चला ठीक बा सेठ, जा। अरे भैया, दुनिया, जा सेठ। देखा भैया, दुनिया बड़ी फराड बाटई। इतनी मेहनत किहे और कहत हन कुल हमार धान छितराई दिहे और खराब कई दिहे। इतना बड़ा बड़ा बोझ बन्हाए रहेन, कुल ढोबउ किहे, रचरू धान त झरिन जाए, लेकिन ओइसे झरउ नाहीं ने। लेकिन का बताई, 100 रुपये देहेन। अब देखा, यह दुनिया में अगर गुजर करइ के होई, तो भैया फराडगिरिन कई कहत हन गुजर होए। अभी मेहनत मजदूरी हम करब उरब न, अब करब हम फराडगिरी। अब देखा हमार ढकोसला। बतावा ले, जहाँ हम मेहनत करी थे, कहीं ढंग काम नाहीं करते। बात भई रहे 300 के, देही 100 रुपये, और जहाँ 100 रुपये के बात रहे, वहाँ देही 50 रुपये। रुका त हम दिखाई थे ने। अब चलत ही हमरे नटके वाला, उहे जौन पाठ करे वाला भैया कुल धरे रहे करियवा वस्त्र, उहे पहिरे। अब पहिर के अब चलत ही बाबा जी बनब। अब बाबा जी बन के अब देखा हम कैसे लूट मचाई थे। अब सब समझ में आए। अब देखा हमार कलाकारी, अब लगाइत हम दिमाग। ये सोचत हन दुनिया के हमहिन चलाक ही, तब हम केतना चलाक ही समझ में आए। न मेहनत हमका करे के परे, न कुछ। अब बैठ कमाब, अब देखा बैठ कैसे कमाइत हमार आगे देखे। समझ में आई जाए अब दुनिया के। ये फुल तैयारी होइ गए बे। अब बाबा जी के नाम एक दाई लइके एकरे बाद चलत ही निकलई। अलोख निरंजन, अलोख निरंजन। बहुत बढ़िया। अब लेकिन आपन ने दुइ चार गाँव हमका छोड़े के परे। नाहीं त अगर चीन्ह लेही न त हमका बहुत मरिही। और चीन्ह जाबे करिही, गाँव के बात है। हम चलत ही 4-6 किलोमीटर आगे। और उधर से लूट मचाई। अलोख निरंजन। अलोख निरंजन। अलोख निरंजन। अलोख निरंजन। अलोख निरंजन। ए बाबा जी, कहाँ जाता नहीं रहुआ? माई, अब इहे है, जात ही गाँव देश में, देखे के दुखिया दुखियारी होए, तो रहो हम कष्ट हारी, हमका बहुत जानकारी बा माई। हमार बहुत बीमार रहित है, पता नहीं का, हमेशा बीमारे रहित है, दवाई अरे माई, चिंता जिन करा। बैठी बैठी बतिया। आजकल बाबन के ऊपर के विश्वास नहीं करता, हम एक बाबा ना होई। बैठी। हाँ माई, बताओ माई, का कष्ट बा आपके? घरे कमाई धमाई नाई होत है, रोजी पूजी नाई होत है। एगो हमार पतोह हुए, ओहू के लड़का बच्चा नाई होत है, बीमार अरे माई, हमरे रहत बे ने, तोहका टेंशन ले जरूरत नाई ने माता जी। हाँ। चला तब तक ठीक बाटे। हम अही अवघड़ी बाबा। हाँ। जितना कष्ट दलिद्दर घरे में होए, हाँ, हाँ। सब एकदम छू मंतर होइ जाए। तो पता नहीं कौनो कुछ कराए देले बान। अरे माता जी, तू टेंशन जिन ले। तो वो तो तीन चार दाईं ऑपरेशन होइगा, जवन कराए बा ने, जवन कराए बा, उहू के नाम हम जानत ही। हाँ। हाँ, लेकिन माता जी बतउबई ने, तोहार हम कष्ट निवार देबई। हाँ माता जी। तो माता जी, घरे चले के परे? तब चली घर में, यहाँ कहाँ होई? ऐसे ना है माता जी, तोहार घर दूर होए। ना, दूर ना है, यहीं हम बकरी चरावत रही है, बाह देखात बा ना। अच्छा। ये हमार घरवा बाटे। तो माता जी, यहाँ गौनई में? हाँ, यही गौने में बा। अच्छा, अच्छा। हाँ। तो विचार है माता जी? विचारे। हम कहे ई लागे बाबा रउआ के देखनी है, तो हम कहनी कि तनी अपनहू झरवाई फुकवाई ली, तनी पतोहियो के झरवाई फुकवाई ली, वो बहुत अभुआ सुसुआत रहत। ए बाबा जी। माता जी, आप बहुत परेशान हैं पहले से। हाँ बाबा, बहुत परेशान हैं पहले से। कमाई होत है, लेकिन बरकत नाई परत। बरकत नाई होत। पैसा आवत है, इधर के उधर होइ जात है। इधर के उधर होइ जात। घर में कलेश बा, कलेश निपट नाई पावत है। बक्सा में ससुर राखे तो पैसवा तबो ओराई। गल्ला धान होत है, लेकिन साल भर पूर ना होइ पावत। नाई होइ पावत बाबू। माता जी, चिंता जिन करई, हाँ। सब ठीक होइ जाए। कुछ उपाय करे के परे माता जी। बताई, कौन उपाय करी? माता जी, ओकरे लिए कुछ बाबा जी के जवन बतइहीं, ओका उपाय करे के परे। ठीक है, उपाय करब। हाँ माता जी। तो माता जी, तिहाँ कौन उपाय होए? चली घरे। हाँ, हाँ, हाँ। चली। हाँ माता जी। चली। चला, हम उपाय बताई देते हैं। चली आई। चला माता जी। अलख निरंजन। चलो। अलख निरंजन। आई हो। अरे राम हो। अरे माई हो। अरे माई हो। अरे माई हो। अरे राम हो। अरे माई। अरे माई। अरे माई हो। अरे। इनका हम 50 दइया कही थे कि डॉक्टरी से ना आराम होए। ए, पेटवा दुखाए लग का रे? हाँ, अम्मा। अरे, रुक, रुक, एक निरंजन। बाबा आइल बानी। बाबा जी के लिए क्या गयो? हाँ, हाँ, बच्ची। लेके आई गए। जितना दुख परेशानी होए ना, चिंता जिन करा, सब हटाई दे। बाबा जी बैठा। हाँ बच्ची, बैठे तही, बैठे तही। बैठी बाबा, बैठी। का बच्ची, कब से परेशानी बा? अरे बाबा जी, तो गौने बियाहे उतरल रहली, तब्बे से ऐसे अभुआ सुसुआत बाड़ी, इनका सुख कुछ ना जाने। बुढ़ौती में अपने हाथ चाची, एकरे ऊपर ना, एकरे ऊपर भूत के साया बा। हाँ। हाँ चाची। हाँ। चिंता जिन करा, हम अवघड़ी बाबा ही। अच्छा। बड़े बड़े भूत ना भगाई दे ही। ठीक बा बाबा जी, हमरो पतोहिया का भगा देती, पतोहिया जिन भगाई। शमशान में बैठ के मुर्दा के ऊपर तब जाए के अपन ही मंत्र जगाए ही। हाँ चाची, वैसे भूत पिशाच तब भगाई देबै। मुर्दा के ऊपर बैठ के जगवले बानी? हाँ चाची। हाँ। और का? बहुत तपस्या करे के पड़ब हमका। अच्छा। तब जाए के बाबा जी बन पाए। अच्छा, तबे करिया करिया ए चाची। पहनले बानी ना? हाँ चाची, आसन लगाई दे, हम ठीक बा बाबा एका जी। देख लेता ही बच्चिया के। चिंता मत करा बच्ची, हम आई गए ही ने, सब दुख दर्द जितना बा सब एकदम हरि लेबै, चिंता जिन करा। आई बाबा जी, आई, आई। हाँ चाची, आसन लगावा, हम रोगिया के देखत ही। चल बच्ची, वो बैठ आसन पे। आजा बच्ची। आई बैठ। अरे माई। चला, चला। बाबा जी, बहुत आलस। बैठ जा बच्ची, बैठ जा। अरे, अरे, आराम से, आराम से, आराम से बच्ची, आराम से। बच्ची बहुत परेशान बाटे हो। देखी बाबा जी। चाची, बहुत दिन से परेशान है। चाची, आप गोड़ जोड़तानी बाबा जी। चाची, दसों गोड़ जोड़तानी। नहीं चाची, अच्छा से। हाथ गोड़ जोड़ के जरूरत नहीं चाची, हम देख लेता ही। अरे राम हो। हाँ बाबा जी, गोड़वे जोड़त हैं। जल्दी से हमार पतोहिया का झाड़ फूक दे। चाची, एकरे चलन सार भवानी पकड़े हैं। हाँ। रस्ता के। हाँ चाची, ई मेला देखे बहुत जात रही। हाँ, मेला तो देखे और बहुत सज बज के जाए। हाँ। एका पकड़ लिहे जानू, यह मर जाए। लेकिन हम थोड़ा देखा अगरबत्ती उत्ती निकाल के मनाई देता ही और थोड़ा में हद पद लागी। ठीक बा, बताई बाबा जी। चाची, यही फूले से मनाई देत ही, लेकिन एमे हद पद बड़वार लागे। ठीक बा बाबा जी। मनाई देत ही, रोगिये खोजे आराम। हाँ। और हद पद हमका खरीदे के परे, जवन तू खरीद ना पउबू। ठीक बा। और उ चीज पउबू ना जवन चीज लागे। ठीक बा। ठीक है, फूले से मनाई देते हैं आराम। पहले देवतन के चाची मजे हद पद देख परत है। हे राम हो। यही लवांगे से मनाई देते ही चाची। इतनी बेरी अई रे ना, मोर मायरी अई रे ना, कहवा से अइले से अही के उपरा भूतवई रे ना। ऐसन पकड़े से काहे के सतावई बिदा। दत चंडाल, न जाबे, न जाबे, तोका जाए के परे, तोका जाए के परे। और हमार अगर कहा ना मनबे, त आजो से हम तोर सेवा बंद कई देबै। माई हाउ तोहिने मोर मायरी अई रे ना, इतना काहे के भूतवा सतावई रे ना। ओ चंडाल, जाबे ना रे, ना जाबे, ना जाबे। जाबे, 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 ना जाबे त जान ला हम तोका काट के आऊ, तोर सेवा न करब। चली जाबे, चली जाबे। बच्चे, आँख खोला। बा ना? हाँ, तनी तनी बा। तनी तनी बा? हाँ। अबे थोड़ा आराम हो जाए, 2 मिनट रुकी रहा। चाची, एमे हद पद जवन है, थोड़ा बड़वार लागे। ठीक बा बाबा। और वैसे मुश्किल बाटे मिलब, हद पद दे देबू, तो बताई हम पूरा हटाई देब। हद पद लागे चाची, एमे लागे जर, जरजरा, सोठ, बैदरा, आमा, हरदी, बकुलक ढेकान, नेबुअक छाली, केरक लकड़ी। ठीक बा। चाची, इतना लागे, समझ में आई? हाँ। केरक लकड़ी पाएबू? तो तू ही लियो बा भैया। हाँ, चाची, मारा। केरा में तो केरा फरत है, लकड़ी तो फरबे नाहीं करत बाबा जी। चाची, ये पर लागे, वो हमरे अपन अवघड़ी मंत्र से ने, वो हम तोड़ ली थे। ठीक है। और जवन बकुलक ढेकार के और ई सब आमा हरदी उरदी ने, हाँ। हरदी मिल जाए, लेकिन आमा हरदी एक होत है, हाँ, हाँ। वो ना मिले। आमा ई सब ले आए करे। हाँ चाची। आमे के नाही हो तो का हाथे हाथे? चाची, ओकर ना पउबू तू। तेकरे लिए तू 1051 रुपया हमका दे दे। अब बकुला के ढेकार का होत है? चाची, उहे त कहत ही बकुला के ढेकारा ओमे लागत है। हाँ। एकरे ऊपर सात दाना बे। सतहव हटावे बदे ने, ओका हमका रात के मंत्र पढ़े के परे। अच्छा। और ई सब है। कोई मुर्दा के ऊपर चढ़ के? नहीं चाची, यहाँ हाँ। मुर्दवा के ऊपर ना आए। अब हम यस जात ही ने, हाँ। पूरा हद पद दे के देवतन के, एक माटी ले जात ही, हाँ, हाँ। हद पद दे के मनाए जोनाए देबे, त इनका एकदम आराम हो जाए, तुसे एकदम सुकून से रहे लगबे। हाँ बाबा जी, तहार और तोहरे घरे में ना, तोहरे घरे में 1 रुपया कमाबू, 1 रुपया कमाबू, तो हमसे जान ल सिर्फ कहत हन 25 पैसे खर्चे होए, 12 आना तोहर बचे रहे। हाँ। नाहीं तू 1 रुपया कमात होबू, 2 रुपया खर्चा तोहरे घरे में आई जात है। अरे 4 रुपया खर्चा होत है बाबा जी। तो चाची ने बक्सा में रखे थे ना रुपया, अपने से अपने उड़ जात। हाँ, हाँ। हाँ। तो समझत ही सब कुछ, हाँ। ऐसे करा ने, आप 1051 दे दे, परेशान जिन होई, और हमका सीधा दे दे। बाबा जी यही आके खेती बाड़ी बा नाई। हाँ बाबा जी। तो थोड़ा संझक भोजन हो जाए। ठीक बा। हाँ, तो चाची आप लई आओ पैसवा। हमहू चली एक जने का और मनावे जोनावे के बाटे, फोन किहे रहे। बच्ची, जा, अमर होइ जाबू, चिंता मत करा, बाबा जी यही। बहुत मेहनत से, बहुत परिक्रमा से मंतर जगाए अही। बा राहत एकदम ने? बताए न बाबा जी, तनी तनी बा। हल्का हल्का मुड़वा घुमाए होए ने? हाँ। बस उहइ थोड़ा खेले है ना, उहइ है, कौनो दिक्कत नाहीं ने, सब एकदम ठीक होइ जाए। ए बाबा जी, ए बाबा जी। हाँ, का भा? सबेरे 2000 रुपया धइले रहनी है बाबा जी बक्सा में से। अब बताओ, ए बेरा ताला खोलनी है, अब उड़ गइल पैसा रे। पैसा नाहीं बे? पैसा नाहीं ना। देखा। हमार घर के चोर चंडाल नाहीं है, एगो पतोह बिया तो भुताने बिया। अगर पैसा नाहीं ने, हाँ, तो भैया मर्ज बहुत बड़ा बाटइ। तो तब का करी आराम बाबा जी, बच्चिया के ना होए, बच्चिया परेशान ही रहे। तब कौनो उपाय बताई बाबा जी। जान ली, बच्ची बहुत परेशान होइ जाए। हाँ। काहे से आधा हद पर हम दे चुका ही। ना बाबा जी, कौनो बच्ची बहुत परेशान होइ जाए। तब का बाबा जी के नाराज करता हूँ। आई इतना मोट पायल पहिरे हुई, यही दे दे। अरे बाबा जी, ला, ला, ला। अरे बाबा जी, तो मैं यही के बेच के काम कर दूँ। ई पायलवा दे दे। एक पौआ के है बाबा जी, ई हमार ससुर कलकत्ता कमात रहे। पद बहुत बड़ा बड़ा लागे और हेरे पौबू ने बिना बाबा जी के। ड्राइवर रहो तब एक पौआ के गढ़ाए रहो। हाँ, ये पायलवा दे दे। एमे के चनुओ झर जाता, ऐसा हमार घरे भूत प्रेत आइल बाटे। ली बाबा जी, ली। लेकिन दूर कइ दे एकदम। पूरा दूर कइ दे। टेंशन बिल्कुल मत ले। हाँ। हम फिर अउबै, हम फिर अउबै, या बच्ची के हाल पूछे, पूछ ले आराम बा? ए बच्ची आराम बा? सच बोल। हाँ, अरे बाबा जी, कन्या आराम बा। हाँ, अम्मा, झूठ मत बोलिए, एकदम दिल से, दिल से बताओ। उतार के दे देहनी। हाँ, ठीक बा, आराम बाटे है। ए बच्ची, दिल से बताओ, एकदम आराम होइ गया कि नाहीं? हाँ, आराम बाटे। नाहीं तो बाबा जी के बहुरुपिया समझी ही। ए बाबा जी, अबे मुड़वा वजन बाटे। मुड़वा वजन बाटे, थोड़ा ना खिलाए है ना, हाँ, वही से घुमरी आई गई बा। ठीक बा। बाकी आराम होइ जाए। तो चलते ही हम हद पद वहीं से मनाए के दे देबै। ठीक बा बाबा जी। हाँ, चलते ही। फेर अइहा बाबा जी। अरे हम आउब, आउब। अब लड़को बच्चा होई ना? हाँ, हाँ। ठीक बा बाबा जी। लड़का बच्चा होई, हाँ, होई। लड़का बच्चा होई तो तोहरा के महुआ के सेठौरो खियाई। ठीक बा। हाँ, ये लवंगिया ना, हाँ। एक लवंगिया एक ना सबरवा पानी में भिगोई के एक सबरवा खियाई दू बाटी। खिया दे। हाँ, ला। सिलौटी पर पीस के खियाई से? नहीं, वैसे पनिया में बोर के पनिया पियाई दू। ऐसे लीलवाई दे। हाँ, जितना एकरे पास दुख बाटे, बाकी हद पद वहाँ समझाई दे भाई। ऐसे एक लीलवाई दे। हाँ, हाँ। तो चलता ही। अलख निरंजन। बहुत बढ़िया, कम से कम 1500 रुपये के पायल तो होबई करे। लहान बैठे, बतावा, इतना बढ़िया धंधा और कहाँ मिले? वाह राजा। चलिए देखे हमार अरहर ठीक बा कि नाहीं। अरहर तो बड़ी बढ़िया बाटे है, खाद पानी बराबर देत है ना, यही से। अरे मम्मी, का हुआ रे? का? अरे का है? बता। हाँ, हाँ, पता नहीं का देखे होंगे इनका। कहाँ कुछ देखा तो नाहीं बाटे। ऐसे मेरे किस लाल पीर दिखाना, मैं कुछ समझाता नहीं बाटे। तो का मना करत रहे, कहूँ जीजे, कहूँ जिन चल दे रहर देखे। 80 बीघा बोइन रहर। अरे। कहीं घरे रहो कर तू मार के। अरे मेरे। आओ, जल्दी चल, जल्दी चल, खटिया बिछाई। रुक, यहीं आओ। बाहर में खटियो निकालते। ए, पकड़, पकड़। खड़ी रह, हम तुरंत निकालते। अलख निरंजन, अलख निरंजन। अरे बाबा जी, अरे बाबा जी। क्या हुआ बच्चा? बहुत सही मौके पे आ गया बाबा जी। अरे बच्चा, अरे बाबा जी, ई डेराई गए। हाँ, चली गई बाहर देखे। अरे बच्चा, हमरे रहत बे ना, टेंशन मत ले। अरे बाबा जी, देखे। ए बच्चा, आओ चटाई बिछावा। अच्छा, अच्छा, अच्छा बाबा जी। अब्बे देख लेते ही हम तुरंत, हम सेवा ही करे निकले यही। अरे बाबा जी, बहुत अच्छा करा, बहुत सही मौके पे आई गए। अरे बच्चा, हम आपके गांव में ना, हमार बहुत दूर दूर तक नाम बाटे। अरे बाबा जी, नाम बैठावा, बच्ची के बैठावा। ए बच्ची, आराम से बैठावा, आराम से बैठ बच्ची। अरे बाबा जी, हम एकदम अलख निरंजन। बच्चा। हाँ बाबा जी। एकरे ऊपर ना आत्मा बा, आत्मा। अच्छा बाबा जी। हाँ। ये बाबा जी, का ठीक होइ जाए ना बाबा जी? बच्चा, ये हमरे बाएं हाथ खेल है बच्चा। अरे बाबा जी, टेंशन जिन ले बच्चा। बाबा जी। बच्चा, हमका थोड़ा अपन सामग्री निकाले दे। बिल्कुल बाबा जी, निकाल लें, निकाल लें। और हम इनका तुरंत जितना भूत हैं, भवानी हैं, सब भगाई देते हैं। हाँ बाबा जी, अरे बाबा जी, कह देते। बच्चा, सामो होइ गवा बाटे, हाँ यही बाबा। फूले से मनाई देते ही, और जवन हद पद लागे दे दे हमें, एकरे बाद हम जाए घरे मनाई देबे, सब जितना बाटे दुख दलिद्दर सब हट जाए। ठीक बाबा जी, देख लीजिए। इतनी बेरी यही रे ना, मोर मायरी यही रे ना, दई दे तू तई रोगिया करम वही रे ना, काहे बढ़त बाटई एकर परेशानी यही रे ना। ना देव राम, ना देव। अरे माता, तोहर सेवा हम इतना किए। No, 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 no. जय राम, जय राम। बच्चा, हाँ बाबा, एक आराम हो जाए, उठावा। ए बच्ची, उठ जा। अच्छा। आराम हो जाए। और ले ये फूल, एका फूल थोड़ा पानी में भिगोई के एक लोटा पानी पी लेहे। अच्छा, अच्छा बाबा जी। बच्चा हो। हाँ बाबा जी। एमे हाथ पत लागे। अच्छा बाबा जी। हाँ, आराम बा ने? हाँ बाबा, और सुना? आराम बा। हाँ बाबा जी। ई लागे हाथ पद। हाँ बाबा जी। कि भैया, इनमें सामग्री लइया परे बिना गाड़ी छौना। अरे बाबा जी। हाँ। ए, तुहू राजू, ऐसा बात बतावत है, कहाँ मिले? अबे भैया, एक जने एक और बताए बच्चा, कहत है न गाँव में, हाँ, हाँ। उन्हों सामग्री ना ले जाए पाई। अरे तो बाबा जी बतावा, बिना गाड़ी छौना तो पैसा हमका दिही। अब वही बच्चा। बाबा जी, कैसे निपटा देते, पैसा ले लेते, तू अपन कह धै ले, हमसे मिले ना कहूँ। हाँ बच्चा, एमे लागे 2051। हाँ बाबा जी, तू पैसे ले ले। हाँ बच्चा, पैसा ले जाओ, 2051, काहे हमको बड़ी मेहनत करे के पड़ता है। अच्छा, अच्छा बाबा जी। ऐसे छौना जल्दी मिलते ना है। अच्छा। हाँ। कितना बाबा जी? 2051 दे दो। अच्छा, चलो पकड़। ठीक बच्चा, ठीक। ठीक ना? हो जाए बाबा जी, ठीक हो जाए। हाँ बच्चा, आराम हो जाए, फिर आओ, खर्चा बर्चा कर दिया। अरे बाबा जी, बिल्कुल। ठीक बा। खर्चा ही बाटे। हम तोहरे दुआरे फिर जाऊ भाई। अच्छा बच्चा, चलते ही शाम हो गया। ठीक बा। थोड़ा भोजन वोजन हमें बनावे के बाटे। ठीक बा। बाबा जी, हमका आराम से हाँ बच्ची, खूब आराम हो जाए, खूब। बाबा जी, कहीं निरंजन। ध्यान देही बाबा जी, बच्चा, हम फिर आओ, बच्चा। ठीक बाबा। हम उम्मे के ना होई, खुश रहा, खुश रहा। अब महाराज बीमार तो न होई ने? नहीं बच्चा, बिल्कुल बीमार न होई ही, चिंता जिन करा। हमरे रहत में टेंशन मत ले, अगर ऐसन होइ जाए तो हम फिर आऊ भाई। ठीक महाराज, ठीक। ठीक है बच्चा, आनंद रहा, आनंद रहा। हाँ, चलता ही बच्ची। ठीक। आई बताओ, तै वहाँ का देख के डेरान दे? पता न का देखे हो, हम जान बहुत तेज रही। हम जल्दी जल्दी में तोका लिया चल आए, तै बताओ। हाँ। कुछ देखे ना आए रहे तै? हमका तो पता न का देखा, हम समझी न पाए का हुआ रहा। अच्छा, तब बैठी रहो, हम देख का हो। जा, अच्छा, देख का हुआ। 2051 रुपया झटके है। जनता कितनी पागल बा, दिन भर मेहनत करे, एक्कौ रुपया न दे, मार के भगाऊ दे, और एस देखत है, झूठा है मंतर पढ़ के 2-2 हजार, 2,500-2,500 हजार रुपये, वह दिने 1500 के पायला ही झटक ले है, पायलवै उतार के दे दिहिन। ऐसी बढ़िया कमाई कौने में बाटई? अगर ऐसे झटकत रहब, साला भर ना लागे हमका करोड़पति होए में। बहुत बढ़िया धंधा हम अपनाए ही, अभी हम धंधा छोड़ब ने। का देख के डेरान जी, कुछ दिखात तो ना है यार। ए, ये तो जंगली सुअर है यार। हमें लागत ये देख के डेराने रही। और कुछ दिखात तो ना है। मेहरारू सही में आधी बकचोद होत ही। क्यों रे? अब बताओ, जंगली सुअर देख के डेराइ गई, हद तेरी की। समझ दिमाग को। एकदम पगले रह गयो का? का हुआ? ओते जंगली सुअर देख के डेरान रहे। जंगली सुअर रही? तो और का हुआ है वो? अरे हो, ध्यान से ओका देखे ना। अरे एकदम तू दिमाग से कमजोर ही हो, मैं लागत बाटे। बहुत तेज हम डेराइ गए, जहाँ सही बतावत बहुत तेज सुअर देख के डेराइ गई। जो काम कर। चला ठीक बाटे है। चला ठीक बा। सुअर देख के डेरात है। अरे यार राज भाई। हाँ भैया राजेंद्र। हाँ। अरे का हाल बा? सब बढ़िया भैया, लेकिन यार तू का पहिन लिहे कुल? अरे भाई, ये राज का बात है। बताओ, हाँ, कैसे? ये राज का बात ही है, लेकिन भाई देखे, विश्वासी मनई है, साथे पढ़े लिखे है। हाँ, हाँ। तोहका बताइ देत ही, दूसरे के बताया जिन। का कबहूँ हमें अंत कपटी समझे है का भाई? नहीं, कपटी बिल्कुल नाहीं है, तब लेकिन बताओ। भाई कहत हन, देखा, बहुत मुसीबत से भाई चोला हम पहिरे ही। हाँ, हाँ। और जाने, इनमें बहुत कमाई बे। काल एक जनी के पायल झटके रहे। अच्छा। आज 2051 रुपया झटके ही। जाना? हाँ, हाँ। भैया हो, जात रहे मजदूरी करई। सरई कहतन दिन में खटावई, संझा कहाँ कुल धान छीट डाए है, कादे के बोझ ना ढोए है, 300 माने रहे, 100 रुपये दें। हम कहे, हमरे नटके वाला कपड़ा रखा रहा, हम कहे, चलत ही यही अपन दिमाग लगाए, पहिर के एकरे बाद ये कमाई ले आगे। दिमाग तो बहुत बढ़िया लगाया भैया। बहुत बढ़िया दिमाग भैया। और न, तब भैया? साला भर ना लागे हमका करोड़पति बनई में, रोज 2500, 3000, 5000। करोड़पति समझ तू बन गया। और जान ल पब्लिकिया ने ऐसे झूठा एक अगड़म बगड़म पढ़ देइत है ने, हमरे कुछ अउबो नाहीं करते मंतरवा। तबउ ने ऐसे 2000, 4000 रुपये में निकाल दे देते हैं, जवन मांगी थे। अच्छा भैया, सब कुछ ठीक भाई, तब हमें पार्टी कहिए देते हैं? देखा भाई, केहू हल्ला जिन मचाया। हल्ला ना मचाओ भैया। पार्टी तोहका एकदम फुल देबइ। कब? चाहे जब ले लीहे। चला ठीक बाटे। चाहे जब कहा दे दी पार्टी तो हम। ठीक भैया, हमहू आज दुइ रोज से घरे ना आए रहे हैं। लेकिन भाई, एक हाथ जोड़ के रिक्वेस्ट हो, हमरे पेटे पे लात जिन मारा। ना मारब भाई, ना मारब, लेकिन केहू बताए ना। पार्टी दिहा जरूर। अब इतनी दूर हम गवना अपन छोड़ 6 किलोमीटर दूर आई यही। हाँ, वह देखा था आज हमरे से, कहाँ इधर कैसे चला हमरे से एक बस्ती में तू चला आया। अच्छा, तोहर बस्ती के इधर अइबे? हाँ, बस सामने हमरे घर बा, वहाँ कहती है। अच्छा भैया, चलत ही है, बाद चला, ठीक है। मचाब, लेकिन पार्टी हमार ध्यान दिया। पार्टी भैया एकदम भरपूर, चाहे जवन खा, चाहे जवन पिए। चला, ठीक भैया, तब चला ही हो। हाँ भैया, चलत ही, चला अच्छा। भैया, ठीक बा। भैया, चलत ही। का रे दुल्हनिया, खाना बनाऊ? हाँ, अम्मा बनावत ही है। तबियत ठीक बा? हाँ, हमार तबियत ठीक त बा। हाँ, चला, भगवान करे ठीक होइ जाए। हाँ। और माई, का हाल बा? का हाल बा बाबू? ई देखत रह, रोजा अभुआ सुसुआत रहली है। हाँ, यही तो से देखत इनके बहुत टन मने बाटे। हाँ, एक है आइल रहना अवघड़ बाबा। अच्छा, अच्छा। उन्हीं से देखौनी तकौनी है, का करिए बाबू? एक पौआ के पुरानका पैलवा रहल है, जौन पाव भरे के, उहे खोल के दे देनी। हमरा पास तो पैसे ना रहल है। कल धइले रहनी 2000 रुपया, पेटिये में से का होई गए गायब। तो कहत रहा अवघड़ बाबा कि कुछ सब ठीक ठाक हो जाई। पायल दे देनी है खोल के, अब का करी? अब इनकर जीव से बढ़ के पायल थोड़ी है का ए बाबू? तू अपन पायल दे दिहू? और का भैया? जानत हूँ के रहा हूँ? ठीक रहबा ए बाबू, तो हमार बहुत पायल आई। के रहा जानत हूँ कुछ? अब हम का जानी ए बाबू? सतहरिया के राज पटेल रहेन है। आई हो दादा, त ई अबे हमें मिले ना, बन के आई हला का? हमका मिले न, वही सारी बात बताएन है। और हमरे घर पाए रहेन है, उनका समझ में ना आई, हम चलते हैं, ए बाबू, खबर ले, जा, जा, बहुत जा, आज हम चलो, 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 चलो। चली। ये देख। ये सुना। इधर ये है, इधर ये है, देखा, मोमो सब। ठीक बा। अरे, बकरी काट ले, मुड़िए ओकर। रखौबे त और का होए? बढ़िया बा, जाता ही बाटा ही है, दौड़ ले भैया। अरे भैया, का भा? कहाँ भागे जात है? अरे यार, बड़ी ताजुब की बात होई गई। हाँ। दुइ रोज बे हम घर छोड़ दिए रहे हैं। अच्छा, अच्छा। तेखनी हमार दोस्त बचपन के है, राज पटेल। हाँ, हाँ। उ आई यार हमरे घरा पूरा ब्यौरा बताई के, तांत्रिक बन के, पूरा समनवा, माइक, पायल ओयल सब एनसी जितना सामान पाए सब झटक लेके चला गवा। अरे, हाँ, ए बाबू। वही रहा का अपने खिया रहा? करिया करिया पहिरे रहल बा जन। हाँ, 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 तब वही है। तोहरे खिया रहा का? अरे भाई, 2000 रुपये लेके चला गया। तोहार कैसे लग गए? अरे नहीं, तबीयत खराब रहा, गए रहन रहर देखई। अब बीमार हो गिनु सरवा, आई गिरा बड़े मौके से, हम सोचे हमें का पता, तो इनका दिखाई दे सर, 2000 रुपये लेके चला गया। चला बे, जाता ही बा, चला, चला भाई, चला। No, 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 no. जल्दी जल्दी भाग चली, नाहीं त कौनो भाई देख ले, बहुत मारे ही संझे होई गे, बनवाऊ खाई के बाटई। अब एक जने हमरे दोस्त मिल गए रहन, उन्हों चीन्ह ले हन, पता लागे उन्हें घर के बात न होई, हम भाग जाई, बस ही हमार भलाई है। बढ़िया भैया, बढ़िया, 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 बढ़िया। No, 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 no. अरे बपइन रे, लागत वहाँ समझ गए, हमका दौड़ाए हैं का? अरे साहब, यही रहा, यही रहा, यही रहा भैया। पहले रह जा, रह जा, रह जा, रह जा, रह जा, रह जा। ई बतावा। हाँ भैया। तोहार हमरे से घरा मिला रहा है? अरे भैया राजेंद्र, तू हमरे बुढ़ापा महतारी गया एक पाव भरे के पाव तू ले चला। अरे, अरे, हल्ला मत, अरे, फुसुर, फुसुर। रह जा, रह जा, रह जा, रह जा, रह जा, रह जा। अबे, हमार 2000 रुपये ले हैं। हल्ला मचाई दिहे भाई। हल्ला ना यार, हम ना मचाए, तू हमरे न घरे में लूट के लेके चला आया। अरे, ई बड़ी ढोंगी बन के आइल है रे। मार। मोछ ओछ रंगाई के। तोहार घर रहा। हाँ? और क्या कर रहा है? मारा, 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 सबका मारा, सबका मारा। मारा। अरे भैया राजेंद्र, माफ मारा, हम जाते हैं, हमारा चिन्हार है, मारा, हमने एक चिन्ह। राजेंद्र भैया बचाओ। बचावा, बचावा। भैया। बचावा। अरे राजेंद्र भैया बचावा। निकाल, निकाल। चला, तुम्हें बचाइए, निकाल। अरे भैया। अरे सरवा, 2000 रुपया हमार लेके आए, उनके पाए लो। चलो, ओझा है। ये ओझा है सरवा। अरे का रे बेशर्मा? मारो सरवा, ढोंगी है। मारा भाई। ए, उठाई, उठाई, मारा, उठाई, उठाई। अरे सरवा, हमारे हमारे पतोह के गहना चुरा ले, हाँ? उठ। हाँ? ए माता, ए माता, माफ कर दे, माफ कर दे। ऐसे कैसे माफ कर? कितना लूटे? अनपढ़ का बारा। राजन कितना घर ही लूटे। अरे, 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 घर लूटे हैं। ए चाची, अबे हमका दुइये दिन ई धंधा करत भवा है। तो तरह धंधा करत रह, तू भाई, हमारे सब के लूटबा, हमारे सब के लूटबा। तू गाँव में देख के मन होई, गाँव में देख लूटी रहा है। धंधा फान है। अरे, मार मेहनत मजदूरी ना कर सकता। अरे, पहले पैसा दे बाबा यार। अरे, हमार बतिया मारा जाए। उठा, उठा। गलती धमकी है नहीं, मार के मुआ दे, बता दे, के बताए? सुना, सुना दे, का कहा? गलती धमकी है नहीं यही। हैं? हाँ, लेकिन हमार कहानी सुन ले जा माता जी, बहिनी हरन। हाँ। हमार कहानी ई बा, ए महतारी, हाँ, बतावा। गलती बहुत किहे है, हाँ। लेकिन हमारी कहानी बा, हाँ। हम बड़ा बेरोजगार रहे। एक जने के मजदूरी करे गे और ओकरे बाद दिन भर हम खटे, कहाँ हमार तू बोझ कादे के ना ढोए, कुल हमार धान खराब कइ डाए। 300 रुपये के बात भई रही, देहन 200 रुपये। ऐसे ऐसे महतारी हम कइयो जगह गए न, सब हमरे साथे यही करत रहन। हम कहे जब दुनिया फराड बाटई और कादे के मजदूरी के मजदूरी ना मिलत बे, हम काहे नहीं जो झोला जामा पहिर के कहत हन यही कमवा करी। जब सब इहे कहत हन दुनिया फराड बा, तो हमहू फराड है। तो ए बाबू, तो हमारे घर लूटे के रहल, हाँ। ए चाची, अब हमका का मतलब, हमका तो अपने ओथा पैसे से मतलब रहा, हम का जानी कि एकर घर है कि एकर दुआर है। एक हमका तो क्या है, हम पैसा काम मत करी है। घर दुआर देख के लूटा कर, बड़वारे में नहीं लूटा, हमका तू गरीबे लूटत है। अरे गरीबे का, हमका एमे अमीरे गरीबे के देखा हम। कहो मनसेधू मार लेबर, एक रात 30 रुपया पौबे करत है। चाची, हमरा तो लेके पैसा उठा के कोई। हे बहिनी, हमका माफ कइ दे, हम ऐसे गलत काम ना करबै। छोड़ दे, छोड़ दे, बेचारा भैया, माफ कइ दे, बस माफ कइ दे। माफी मांग पहले पैसा, पैसा दे। बड़ा का। पैसा दे, देखा पहले। निकालो, मार, चप्पल राज, राज, बेचारा बहुत परेशान, बड़ी मजबूरी बता। भैया, पैसा दे। भैया, झोलिया में धरे। अरे बाप रे, कितना जे लूटे दे यही हो। अरे, पता ना कहाँ सारे